Hello, hello, hello. ढोलक मास्टर भैया शांत। हेलो भाइयों, माताओं, बहनों, शांति मनाइए, हमारे कलाकार आ रहे हैं। हमारे छोटू बर्थडे में कलाकार गाने आ रहे हैं बिरहा। साइकिल से चल चुके हैं हमारे फटनू मजनू, आइए, पहुँचने वाले हैं, शांति मनाइए। आने वाले हैं, फोन आ चुका है, पहुँचने वाले। अरे ढील दे, ढोढ़ी जानी छील दे। बनावा तनी खैनी। ए, रुका, रुका, ए, कहाँ जात है? बिरहा देखे मर्दे। अरे राजू, बिरहा देखा जाते हैं, हमही गवैया लिया चला यार, एक्टर हमही है, बैठावा यार। बैठा, बैठा भाई, चला। चला, बैठावा। चला। लेकिन भाई, देखा संभार के गिरा है। अरे भाई। पलट देबा भाई, चाप के। नहीं भाई, चाप के ना पलटब, अरे। जल्दी करा हो, अरे। अरे भैया, हउओ ना, साइकिलिया में देखा ना मारे, तब तुम्हें जरूरी है काम बाहर, तब लिया चला थी राजू। अरे राजू, अरे, अरे, अरे। लगा था आज गिरेबे। अरे नहीं राजू, ऐसा ना। अरे राजू, अरे राजू, बहुत काम चलत, जाम बहुत चलत। अरे, अरे राजू, अरे, अरे राजू, अरे, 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 अरे राजू, अरे, अरे, अरे। अरे राजू, अरे, no, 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 no. अरे राजू, बहुत कलू है तू तो, मारते भाग। मैं साइकिल में ना बैठा, चला पैदल। अब चला नहीं। अरे भाई, बैठे चला, ए। अच्छा, बैठे, बैठे, बैठे। इतना पार कर। अरे चला, बैठे, बैठे। अरे, अरे। अब की गिराए हो रहा है कि नहीं? अरे ना, नहीं भाई। अरे, अरे। हाँ भैया, हमरे कलाकार आ गए हैं भैया, स्वागत करिए, ताली बजाइए। अरे, अरे, अरे। अरे भैया, क्या? आ गया भैया, कलाकार आ गया हमारे। एकदम। हाँ, हाँ, बढ़िया। माइक लगे खड़ा हो। हाँ, हमारे कलाकार भैया। हाँ भैया। हाँ। प्रणाम। तो हम भाई फटेलाल कलाकार आ चुके हैं और अरे यार, डीजे और अंदर माइक की बढ़ाओ। बढ़ाओ यार, बढ़ाओ, बढ़ाओ। नहीं, नहीं भाई, बढ़ गए। बाजा कम। भैया, बस करिए, बस करिए, बस, बस, बस। फटेलाल वहाँ पहुँच गया सर, आज बाजी मार दी। अरे माई रे। No, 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 no. का हो? अरे, अरे, बाबा, खुश रहो, खुश रहो। और का बोल जाए, हमारे छोटे भाई एक और है कलाकार, निरहुआ हिंदुस्तानी गाना गाने वाले हैं निरहुआ के। अब बता देते हैं हम गा के कौन गाना गाएंगे। आ गया भैया। अरे भैया, आ चुके हैं। अरे, no, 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 no. रुकिए, रुकिए, रुकिए। शांत, शांत, शांत भाई पार्टनर। शांति बना भैया, शांति बना रहे। जी। भैया देखिए, आप सबके बीच हमारे जिनका घरे बेटे के बर्थडे थे, उन्होंने इतना थप्पड़ हमको स्वागत किए, क्या करें यार, ये सब ऐसा है। अब आप सबके बीच हमारे छोटे भाई जो कि छठे, छठे, हाँ, हाँ, भाई, आप भूल गया, जो फटेलाल कलाकार है जो कि आज इन सबके बीच गाना का मुकाबला होगा। चलिए भाई, शुरू करिए अपना। शुरू करिए। बस, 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 शांत भैया, शांत, शांत। आज हमारे फटे कलाकार पहले गाना गाएंगे। नहीं भाई। अरे भाई, आप गाइए, हम बड़े भाई हैं आपके ने, हम अरे भाई, हम फटे हैं, पहले पीछे फाट के गाई थे। आगे आज गाइए, गाइए, आप गाना गाइए। पहले गाइए, आज आप सबकी पब्लिक बीच बैठे हो, गाइए पहले भाई, देखेंगे आप कितना बड़ा कलाकार है। गाइए, अरे कलाकार। का गाइए? गाना गाइए, पब्लिक आपकी इंतजार कर रहे हैं सुनने के लिए, क्या करे आए हैं? गाइए। हमारे बगल खड़ा होके का खेलाई थी? हेलो, डन। वही वॉल्यूम तेज करिए भाई लोग, वॉल्यूम बढ़ाइए मास्टर। हो गया है? तेज। मेरा नाम फटे कलाकार। फटे कलाकार। अरे तो भूल गए यार, माफ करो, भाई है आपके। सुनाइए गाना। मास्टर, एक कड़ी बढ़ाई क्यों? अरे भैया शांत, अरे हल्ला मत करा राजू, मार मत करा, बैठा बैठा बैठा, गावा शुरू करा। भैया दे दा हमरा पे ध्यानवा, आइल तोहरे नियनवा ना। भैया, मास्टर बढ़ाई के एक कड़ी। No, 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 no. अब तू ही सटा, अब से चालू है। हराइए हमको, हमको हराइए। आपको बता रहे हैं, ये मेरा एक दूसरा कलाकार आया है, उनका तबीयत डाउन हो चुका है और मेरे सामने हार गया, वो भाग गया छोड़ के। अब देखेंगे इनका कौन सा मुकाबला मेरा कर सकेगा। चलिए, ठीक है। गाइए। अरे भैया, हम सबके बीच में गा रहे हैं, आप सब शांति बनाए रहे हैं। ए, जौने कलेजवा में, ए, जौने कलेजवा में करेलू पढ़ाई, लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई। ए, जौने कलेजवा में, वाह। का? जौने कलेजवा में करेलू पढ़ाई, वाह, वाह। लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई, होला लड़ाई। मान करी छोड़ देही लिखल पढ़ाई जी। घरे बैठियो, घरे बैठियो, पबजी खेल सारे, पबजी खेल। No, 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 no. ए मान करी छोड़ देही लिखल पढ़ाई जी। घरे बैठियो, अंडा छील। डीजे रिमिक्स, रमदियालगंज, जौनपुर। गाइए। अब शांति रहिए भैया, शांति रहिए, गाना दीजिए। ए, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर लवंडिया नचाएंगे। ए, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर भुवन गाल मारेंगे। गाइए। ले ला पुदीना, पुदीना, हाँ, हाँ, हाँ। अरे पुदीनवा लेबा? तू गावा तो आज हम टक्कर दे दे तुम्हारा। ठीक है। पुदीना, हाँ, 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 देखिए पुदीना। भाई, इनका हम हरा देंगे हम इनको। ठीक है, देखते हो। भौजी खेललू कावन खेल, महके सबेरे करुआ तेल। No, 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 no. ज्यादा मस्ती आया। हाँ। तुम भी गाओ, तुम्हारा लेकिन मस्ती है नहीं। तो वॉल्यूम तेज करिए भाई। बस, बस, शांत, शांत। कैसे धरा गइला निरहू, दई के कौना डगरिया में हाय, कैसे धरा गइला निरहू। No, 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 no. सही बात। गावा, गावा। चला। चल, चल, चल। हम हार गए, मेरे भाई जीत गया। ऐसे ही मेरे कलाकार आगे बढ़ते ही रहेंगे। मेरे भाई के लिए आप लोग ताली बजाइए एक बार जरूर। भाई, एक बार बजाइए जान के मेरे भाई के लिए। ताली बजाइए मेरे भाई के लिए एक बार।